अरे भौजी, ए बड़की भौजी, ए दुलहिनिया, भौजी हो, ए बड़की भौजी, सढ़वाइन। अरे के है गोहरावत बा एतना तेज? आय, आय रे मोरी माई, ई का है गे चुलबुला के पप्पा का? अरे बड़की भौजी, बनवारी भैया का एक्सीडेंट होइगा, एक्सीडेंट। एक्सीडेंट होइगा? आय रे मोरी माई, ये बैंक तो गए है, चौराहा पर पैसा निकाले ताई। ए भगवान, कैसे एक्सीडेंट होइगा हमारे जीजा का? अरे दुलहिन, बनवारी तो वैसे हैं, साइकिल लइके गा रहे, मार शान देखावत रहे, हैंडिल छोड़ के चलावत रहे साइकिल, और पीछे से आय एक ठी ट्रक और ठोक दिस। का? ट्रक से लड़ गए हैं? ए भगवान, का होई गई? अरे, अब तो शुक्र मनावा कि जिंदा आया है, नाहीं ट्रक से लड़े के बाद केहू जिंदा बचत नाहीं, सीधे ऊपर ही जात। अरे कवन ना रे, हमर टांगे बा। तोन्हन सारे हमें हियाँ का करे लाया है? ए देखा, एतनी बड़ी हवेली कवन बनवाए बा सार? अरे बनवारी बेटवई, तोहरे हवेलिया। हमार? का कहत अहा तोन्हन सारे, कवन हुआ तोन्हन? अरे भौजी, लागत है बनवारी भैया के दिमाग के चोट लाग गई बा। आही रे मोरी माई, अरे वाह सुखी भैया, ओलारा ने जा, ओलारा इनका। हाँ सुखा, ओलार देही, ओलार। अरे चुलबुला के बप्पा, ठीक है? कवन चुलबुला के बप्पा? अब कवन चुलबुलावा? अरे चुलबुला के बप्पा, तू चीन्हत ना है हमें? अरे के हुआ तू? एतनी मोट मेहरारू तो हम पहली बार देखत हई। अरे माता जी, कुछ खाना कम खावा करा और देश दुनिया वाले कुछ खाए दिया करा, अकेले खाए खाए मोटाई जाती है। माता जी? अरे हम तोहार माई ना हई, हम तोहार मेहरारू हई। मेहरारू? हमार कौन मेहरारू? हम तो अकेले है ये दुनिया में। ये भगवान, का होई गे जीजा का? इनका याददाश्त नहीं चली गई। अरे मोरी मैया, का होई गे हमारे बनवारी का? अरे मोटका माई, रोत काहे अहा? अरे ई चार दिन के जिंदगी बा, हम रोई गाय के बितावती अहा। अरे बनवारी बेटवा, तोहार माई ना हुआ, तोहार दुलहिन हुआ। अरे तोहरे सब पगलाए गा हा का? कहाँ खोआ तोहरे सब? अरे बेटवा, हमें ना चीन्हत हा, हम तोहार छेदी काका। कवन छेदी पेदी? अरे सारे पाथर एस खोपड़ी लेहे और चश्मा लगाए सारे सलमान खान बनत हा। थोबड़ा नाय सही बा, कम से कम नौवा तो सारे सही रख लिया। छेदी फेदी का नावा? अरे बनवारी भैया, तू केहू ना चीन्हत हा? अभी कौन सा टिपिर टिपिर बोलत बा? अरे भैया, हम सुखे, तोहार जिगरी दोस्त। बस सारे, सारे तहिका दोस्त का हम दुश्मनो ना बनाई, सारे कवन होत है? अरे भैया, का होई गा बा तुहे, कोई चिंता ना आया हा? या भगवान, कहाँ हम चला आए हई? हमार तो दिमाग घूमे लाग। ये सारे दोनों लफंगवे का जानी कहाँ ले आए हमें टांग के। ये दुई ठी मेहरारू बैठ के और दिमाग चाटे हैं हमार। का जानी कहाँ मेहरारू हुए। अरे जीजा, केहू के ना चिन्हबा, लेकिन हमें तो जरूर चिन्हत होबा। देखा जीजा, हम तोहार सढ़वाइन। कवन सढ़वाइन? बाल ब्रह्मचारी आदमी होई, हमरे आगे पीछे केहू ना आई ना। कौन सढ़वाइन कहाँ से आ जाई है, कहाँ से मेहरारू आ जाए? अरे मोरी माई, का होई गा बा जीजा का हमरे? लागत है दुलहिन बनवारी के दिमाग के चोट लाग बिया, उनके दिमाग फेल होई गा बा। अरे बुढ़ऊ, तू तो और चपर चपर बोलत जात है, जौन मन में आवत बा। अरे चोट लाग बा, हैं? केकरे चोट लाग बा, के चोटान बा, बतावा? अरे बेटवा, तुहिन चोटान हा राजू, एक्सीडेंट होई गा तोहार। का बुढ़ऊ, तोहार चश्मा काम नहीं करत बा लागत बा। अरे हमें का हुआ बा, हम तो एकदम सही है, फिट। देखते ना बुढ़ऊ, एकदम टनाटन है हम, हमें सारे का हुआ बा? अरे चुलबुला के बप्पा तो एकदम सही होई गए। हाँ दीदी, एकदम सही होई गए, देखा बैठ गए उठ के अपने। अरे बनवारी बेटवा, तू तो बिना सुई दवाई सही होई गा हो, एकदम टनाटन। अरे बुढ़वा तो पगलाए गा है का? अरे हमें का भवा रहा, सही होई गए, गलत होई गए। अच्छा छोड़ा ये सब चुलबुला के बप्पा, आ चला पहले खाना खा, खाना परसी, खाना खा लिया। अरे माता जी, हम हाथ जोड़त हई तोहरे आगे, हमें चुलबुला के बप्पा पप्पा ना कहा। हम बाल ब्रह्मचारी आदमी होई, हमार तो पूरा जीवन अब राम के लिए समर्पित बा। अरे राम नाम सुखदाई, हाँ, राम नाम सुखदाई, भजन कर माई। राम नाम सुखदाई, भजन कर माई, ई जीवन दुई दिन का। हाँ अम्मा बहिनी, जीवन दुइये दिन के बा, हमार राम नाम के भजन करा, तब्बे जाए के ऊपर स्वर्ग मिले। अरे ई तन है जंगल की लकड़ी, ये तन है जंगल की लकड़ी, आग लगे जल जाई, भजन कर माई, ई जीवन दुई दिन का। जय जय राम, जय सिया राम। ए भगवान, का होई गा बा इनका? अपने मेहरारू के नाहीं पहिचानत है, अपने सढ़ुआइन के नाहीं पहिचानत है। माई या दीदी बहिनी कहत है, ए भगवान, का होई गा बा चुलबुला के बप्पा का? अरे दीदी, लागत बा जीजा का फ्यूज उड़ गया बा। का बच्चा, तू काहे उदास बैठा है? अरे भैया, तुहका का होई गा बा, केहू चीन्हत ना अहा। ई बाल ब्रह्मचारी वाला भूत कहाँ से तोरे अंदर घुसरि गा? हमें लागत बा बच्चा, तोहरे सब जने भटका हा अपने जिंदगी में। देखा बच्चा, ई मोह माया छोड़ा, आ चला हमरे साथे हमरे आश्रम में, अब बन जा हमार चेला। तुहका भगवान के भक्ति में हम इतना लीन कर देब, दिव्य ज्ञान, गुरु मंत्र दियब बच्चा तुहें। अरे भैया, तुहू जस बात करत हा यार, गुरु मंत्र लिहे गुजारा थोड़ा होए वाला बा। तो हमार मेहररुआ जान जाए तो बहुत मारे हमें। एक तो वैसे हिस्सा है तक को रुपया पैसा मिलत नाई ना, कौनो कमाई धमाई नाई होती ब्या। अरे बच्चा, ई रुपया पैसा धन दौलत सब मोह माया आया बस, और कुछु नाई। देखा बच्चा, खाली हाथ आवत मनई और खाली हाथ चला जात है, केहू कुछु लइके जात नाई। इसलिए कहत है बच्चा, ई मोह माया छोड़ा, चला सब जने बन जा सन्यासी। हाँ, भगवान के भजन करा, सबके नैया पार होइ जाए। अरे भैया, ई प्रवचन बंद करा आपन यार, तू तो और दिमाग खराब किहे यहाँ। जौना समझ में तो जाबा सारे सब नरक में। हमार काम रहा बस समझाउब। अरे मुड़वा काहे पिराए लाग हमार, अरे मोरी मैया हो। का भा बनवारी बेटवा, अब का भा? अरे मोरी माई हो, ई का होत बा हमरे मुड़वा मारी? अरे मोरी मैया हो, अरे मोरी मैया हो। अरे बाबा। अरे मोरी माई हो, अरे सार बनवारी मार डराइस। अरे मोरी मैया हो, सार लइगा पंजरिया बनवारिया। अरे मोरी मैया, हमें तो लागत बा बनवारी भैया के भूत कौनो पकड़ लेहे बा। ई, हाँ, इका मिका डिका, पिम पिम पिका। अरे बनवरिया के सारे पूरे कौनो भूत पकड़ लेहे बा का? अरे भौजी, लागत बा बनवारी भैया के कुकुर वाला भूत पकड़ लेहे बा। अरे मोरी माई, है तो सार बलवान कुकुर खान भूकत बा बनवरिया। अरे भागा भाई, नाहीं तो सार काट ले बनवरिया। अरे ई तो बनवारी भैया कुकुर बन गए भौजी। अरे मोरी माई, होई तो हमरे बरिया आवत है बनवारी। अरे मोरी माई हो, मार डराई सार बनवरिया, काट डराई।